अरे रई, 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 रई हो राम, कि कर्म तेरे अच्छे हैं तो किस्मत तेरी दासी है, और नीयत तेरी अच्छी है तो घर में मथुरा काशी है। हाँ तो भइया, बनवारी बाबा के दरबार मा आप सबका ही स्वागत है। आलोक निरंजन, बाबा बनवारी जिंदाबाद। जय बाबा बनवारी दास। अरे नाही टरे भइया, नाही टरे, करमा गति टारे, नाही टरे। हाँ, नाही टरे भइया, नाही टरे, करमा गति टारे, नाही टरे। हाँ भइया, सहिन कहा बा, करम गत केहू टारी ना पाए। ओए, ओए भइया, जवन राम रचि के रखे हैं। अब का करी भाई, हम बहुत सोचन विचारन भाई, बहुत चिंतन मनन किहन भइया, तब जाए के हमें यह एक रास्ता देखान कि बबाई जाई हम। अब भइया बाबा बन गया है, अब मेहरारू गेदहरा घर दुआर से कउनो मतलब नाहीं ना, सब माया जाल अब हम भुलाई गएन। लेकिन भइया तोहरे सब ई ना सोच्या कि हम जिंदगी भर बाबा बना रहब। अरे भइया बहुत तगड़ दिमाग लगाए है रुपया कमाए के। काहे से भाई गाँव वाँव मा अबहिउ बहुत मनई है अंधविश्वासी न है, बाबा बाबा के चक्कर मा बहुत जल्दी आ जात है। आज भइया यहीं अपने गाँव मा अब्बे देखा कैसे मुर्गा फँसाई थी। तीन चार गेदहरा के लमरचूस पकड़ाए के भेज दे ही गाँव भर मा, गा है ढिंढोरा पीटे। अब्बे देखा भइया मनई मनई आए के लाइन लाग जाए। जिंदगी चौपट होइ गई गोबर के पथाई मा, घासी के छोलाई मा ना। जिंदगी चौपट होइ गई गोबर के पथाई मा, घासी के छोलाई मा ना। दुइनो जोनी गोबर पाथी, सबेरे संझा सरिया काछी। मेकअप उड़ जात है कुल घासी के छोलाई मा, गोबर के पथाई मा ना। अरे का भा मोटका जिज्जी, कैसे बड़ी उदास देखाती है? अरे दखिनहा बहिनी का करी, हमार तो पूरी जिंदगी आया है भैंसी गोबरे काछत बीत जाती बा। यह जान लिया, एक्को मिनट की तो आराम नाहीं मिलत बहिनी हमें। एक ठी जौन हमार मनसेधू बा, ओहो हैया काटा निकम्मे बा। ओहो हमें तनिको नाहीं मोहात है, न हमरी ताईं कब्बो नई साड़ी खरीद के लावे, न कब्बो गहना गुरिया खरीद के लावे। दूसरे के मनसेधू आए तो देखा, महीना में नई नई डिजाइन के साड़ी लेके आवत अपने मेहरारू ताईं, नई नई बाली लावत, नया नया झुमका लइहे अपने मेहरारू ताईं। लेकिन हमार मनसेधू हैया काटा कुछ नाहीं लावत हमरी ताईं। अरे जीजी, काहे परेशान होती है? चला चली बाबा शरण में चला जाए, सब दुख दूर होइ जाए। कवन बाबा रे दखिनाही? अरे जीजी, अबहीं तोहे पता ही नाहीं लागी। अपने गाँव में एक ठी बहुत बड़ा बाबा आए हैं, अंतर्जामी बाबा। वे बाबा बहुत माना जाना है, उनके लगे सब समस्या के समाधान बा। हमहू वही बाबा के लगा जात है जानियो। जानती नहीं हाँ जीजी, हमार मनसेधुआ केतना दरुहा बा हैया काटा, 24 घंटा पी के टुल्ल रहत है। वही ताईं हमहू बाबा के लगा जात है, जाई देखी कौनो दीक्षा उच्छा बनवाए लाई कि जान ठीक होइ जाए हमार मनसेधुआ। चलती ना मोटका जीजी, तुहू चला सथम चला जाए। अरे अबहीं तो हमरे सब गोबर लेहे है मूड़े पे। अच्छा चला तो दखिनहा अब्बे आवत है हमरे सब। अच्छा तो ठीक बा जीजी, गोबर ओबर कुरे के आवा। अरे रई, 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 रई हो राम। ओ जब तक पूजबा पत्थर पानी, अंतर्जामी ना मिले, अंतर्जामी ना मिले, अंतर्जामी ना मिले। जब तक पूजबा भूत भवानी, अंतर्जामी ना मिले। जब तक पूजबा पत्थर पानी, अंतर्जामी ना मिले। ए सुखा देखत है बे, एनही हुए हमरी जान अंतर्जामी बाबा। हाँ हो छेदी काका, बाबा तो देखे में बहुत अंतर्जामी लगता है। अब भइया लागत है गहकी आवब शुरू होइ गए, अब मुर्गा बनाब शुरू कइ देई। ए आवा बच्चा छेदी, आवा बच्चा सुखे, काहे उतनी दूर खड़ा है? अरे सुखवा, ई तो बाबा जी अपने सबके नउवा जानत है बे। अरे छेदी काका, ई बाबा जी अंतर्जामी फुरा हैं। जय हो अंतर्जामी बाबा की जय हो। जय हो बाबा अंतर्जामी की जय हो। अरे उठा बच्चा, बढ़िया किहा जौन तोहरे सब हमरे शरण में आइ गया। देखा बच्चा, खाली गोड़े गिरे से काम नाहीं चले वाला बा। तोहरे सबका अगर आपन जिंदगी बनावे के होए तो हमार चेला बना, चेला। हमें आपन गुरु बनाए लिया जा, तब्बे तोहनन के जिंदगी सफल होए, तब्बे तोहनन बचबा। नाहीं तोहनन के कुंडली में बहुत बड़ा ग्रह आवे वाला बा। राहु, केतु, शुक, शनिचर सब ग्रह तोहनन के कुंडली में घुसरत हैं। हमें आपन गुरु बनउबा बच्चा, तब्बे तोहनन के जिंदगी सफल होए। काहे से कबीर दास जी कहि गा हैं कि अरे गुरु बिना ज्ञान मिले नहीं सच्चा, हाँ, गुरु बिना ज्ञान मिले नहीं सच्चा, बनि जा चेला हमार तू बच्चा। अरे ऐसे बढ़िया मौका तू पौबा नहीं अच्छा, बनि जा चेला हमार तू बच्चा। ए बाबा जी, हमरे सबका चेला बनाए लिया आपन, बनाए लिया, हमरे सब तो तैयार है चेला बने के ताईं। हाँ बाबा जी, हमहू तैयार है, हमहू का आपन चेला बनाए लिया। अरे तो का ऐसे फोकट में सारे चेला बनाए लिया तोहरे सबका? अरे ओकरी ताईं कुछ दान दक्षिणा दिए के परे, दान दक्षिणा पहिले। ए बाबा जी, दान दक्षिणा के चिंता ना करा, अब्बे जात है घरे, दो सिकौली लेके आवत है सीधा पानी। ए बुढ़ऊ, हम लोकल सोकल बाबा ना होई, अंतरजामी बाबा होई, अंतरजामी। सीधा पानी नाहीं लेत हन दान दक्षिणा मा। अरे तब का लियत है बाबा दक्षिणवा मा? अच्छा, हम दक्षिणा मा 5000 रुपया लियब, 5000। अरे मोरी मैया, 5000 रुपया? हाँ, 5-5 हजार रुपया लाइ जमा करा, तब्बे हम तोहरे सबका आपन चेला बनाउब। अरे बाबा, ई तो बहुत ज्यादा बतावत है, थोड़ी कम करा। हाँ बाबा, थोड़ी कम करा, 5000 बहुत ज्यादा बा जान्या, थोड़ी कम रेट लगावा। अरे का हम तुहें आलू भाटा बेचे वाला लागत है? सारे मोल भाव करता है। हमार फिक्स रेट बा, 5000 रुपया देबा सारे, तब्बे हमार चेला बनबा। सोच लिया बच्चा एकदम सही से। हाँ, ई पैसा तोहरे काम ना आए। जब राहु केतु तोहरे कुंडली में घुसिहैं तो सारे जल्दी मरबा तोहरे दुइनो जने। अरे बाबा जी, अबहीं हम नाय मरे चाहत हई। अरे हम तोहार चेला बनब, हमें आपन चेला बनाई लिया बाबा, हम लइके आवत हई 5000 रुपया, अब्बे जमा करत हई। बाबा जी, हमहू जात हई, अब्बे लेके आवत हई पैसवा, हमहू का आपन चेला बनाई लिया बाबा जी। हाँ, अबहीं क्या समझदारी वाली बात बच्चा। तो देर ना करा, जाए फट दनी रुपया लेके आवा, 500-500 के कड़ी कड़ी नोट चाही। हाँ, हाँ बाबा, जात हई, हमरे सब लावत हई पैसवा। हाँ, जल्दी जाओ बच्चा, जल्दी जाओ और जल्दी लेके आओ रुपया। अरे भैया, लागत है आज काम बन जाए। एकरे बाद चाहे एक्कौ गाहकी ना आई है, तब कौनो दिक्कत ही नाहीं ना। 5-5, 10 हजार रुपया के जुगाड़ तो होई गा भाई। अरे अपने तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना पराया माल अपना, राम राम जपना पराया माल अपना। जय हो बाबा जी की जय हो। खुश रहो बच्चा, खुश रहो। अरे का बताई, मटकी कहाँ चली आई हियाँ? अरे बाबा जी, बाबा जी, हमार दुख दूर करा, हमार दुख दूर करा। अरे हम बहुत परेशान है बाबा जी, हमार दुख दूर करा। अरे बच्चा, हमरे गोड़वा कहाँ नकिया पोछती है? हटा, उठा, उठा पहिले। अरे कौन प्रॉब्लम होइ गया बा बच्चा, काहे इतना परेशानी है? अरे बाबा जी, हमार एक ठे मनसेधू बा हैया काटा, हमार एक्को बात नाहीं मानत, हमरे एकदम कंट्रोल से बाहर होइ गा बा। न कौनो काम धंधा करे, न रोटी रोजगार करे कौनो, बस ऐसे दिन भर खटिया परे परे सोवा करत है। और जब हम कुछ कही थी तो हमार एक्को बात ही नाहीं मानत बाबा, हमार मनसेधुआ बहुत हरामी बा, यही कहत है। अरे मोटका जीजी, हम तो कहत हई बाबा से कौनो जड़ी बूटी ले लिया बस में करे वाली। जड़ी बूटी बनवा लिया, लइ जाए के बड़े जने खवाई दिहू। फिर देखा तोहार हर बात मनिहैं, हर कहा मनिहैं, जवन कहबू तवन करिहैं। अरे फुरै रे दखिनाही, जीजी सही कहत हई। हाँ तो बाबा जी, वह जड़ी बूटिया बना के दइ दिया, जौन खाए से हमरे बस में होइ जाए हमार मनसेधुआ। ए मोरी मैया, ये देखा मटकी के भाई, हमें बस में करे ई तो। बाबा जी भाई, बस में करे वाली जड़ी बूटिया दइ दिया हमें। अरे मटकाऊ, केतना बस में करबू? अरे बाबा, कैसे हमार नउवा जाना था तू? ए बाबा अंतरजामी है, सब जाना थे। जय हो अंतरजामी बाबा की, जय हो, जय हो अंतरजामी बाबा की, जय हो। अरे भाई बच गए, नाहीं तब्बे तो पोल खुली जात हमार। अरे भैया रुका हो, आज का वीडियो भैया बस यहीं तक। एकर अगला पार्ट भैया बिहान आए। अगले पार्ट में भैया और बढ़िया तगड़ी कॉमेडी है, तो भैया देखे के भुलात ना जाया बिहान एकर अगला पार्ट। हाँ तो भैया जात जात एक दाएं बोल दो बनवारी बाबा की। जय।